खूब बढ़िया से बन जाते हैं। अब कुल खाल बाटे, ये मछली तो मोड़ाई बाटे। मार देते ही गोड़ टूट गया। सबे सीमेंट वाला ये तो चपके ना, बढ़िया से प्लास्टर नहीं है। भैया, अगल बगल। हट जाओ। और मारा है मुझे। ये गर्दा टूट गया था। और मारा। हाँ, है बराबर मारे के। बनवाई देवे बढ़िया से, चले के अपना मजबूत रहे। इधर एक छोरा ना, पूरा सफाई करो ये माटी। हाँ, कर दे भैया, कर दे, घबरा नहीं, इनको पूरा हड़पे गया। हड़पवा चोखे नहीं था। हाँ, पूरा। अबे धंसते नहीं। ठीक है। बढ़िया फसल है तो खनाते बढ़िया। जवन बा का करी, कहाँ से आई? कहाँ से जा। तू दिखा। अब चला गए। दिन में नहाती बहुत। ए भाई, ए, ए, बोला, बोला, सुनो, रुको। ए, ये घर खने के का? अब ये कुछ बने? अरे जगह जमीन हमार हो तो अब खन के एक ही रूम बनवाइए रहे और कुछ बने। अरे तेरे तो हमारा तो हमसे एक मतलब परदेस हम आए का तुझसे शुरू कर दिया, हम पूछे जाए तो अखर। तो फोन लगाओ, तेरा फोन लगते नहीं रहा तो और हम कैसे पूछी? पहले कौन मोबाइल ये स्विच ऑफ रहे? पहले ये नपे तभी बने। अरे नापा रहा। वो पापा हम नापा रहा। कि तुम कुछ बनवे ना करे। ए, देखा, तू भैया तू नहीं बोला, हाँ? लड़की हमार हवे, तो सब इज्जत करा, करा, क्योंकि जो है, सवाल, जवाब सवाल कह दे, तो इज्जत पानी ना रह जाए। ठीक बा? झगड़ा वाली चला है, बिना खाना है। तो कवन इज्जत ही करते हैं, खाना बना जावे पर। खाना है ना? खाना है, तो खानता कहीं है। हाँ, तू बैठे बैठे खाना खाओ। बैठे बैठे का, जब तोहार सब मोबाइल स्विच ऑफ रहता, सारा अब इतना नहीं, ना बने। करे हम फालतू में। ना, कत्ता ही नहीं बने। ना बने। ना बने। हमारा गिरा ये ए, एक आँख तो हूँ ही इतना पर जमीन में पूरा खाना है। पहले इनमें बाबू हमको हिस्सा देगा। तोहे बाकी मिला ना? हाँ, बाकी मिला। बाकी वाला जवन कोठिया रहा, जवन तोहे मिल गया रहा। तो तोहार मिला बा, ये कहाँ बा? हम तो कहाँ जाबे? नहीं रहा, हम पिछला तू बना लेगा, हम तोहरा हो जाए, ना, हमारा ये हो अभी जाए। फिर से नपे, तब में जितना हमारा तोहार हिस्सा है, तो लेबा, जितना हमारा हिस्सा है, आज हम कोठिया पालो में देवा था। कौन है? हम वहाँ कोठिया हड़पे है। कब हड़पे कोठ? आज हम दो रूमो बना हड़प ले, एक हमको दे दे। क्यों रे? ये तो हमारा हवाई जेल में हड़पे कौन बा? हाँ, पाया हड़प ले बतावा था, कहाँ रहा है? क्यों हड़पे ना? अच्छा भैया, अगर दोबारा खाना बताया हमें, ठीक बा? पता है, खाना जी बताए थे, हम तो जाते हैं, हाँ, नपे तब फिर बने। का करी हो अब खाना पहले, खाना देखा है। हमको जल्दी खाना अच्छा लगा। भाई, जाओ जल्दी खाना। आज तूने क्या देखा? अरे, जल्दी तो खाना लगे, काम जल्दी पूरा हो जाए। अबे, हम गए ना, खेल शुरू हो गया। कब तू आई पड़ गया? कब मैं गया था? मार दो तो। जाते ही आज हमारा देख छापड़ जाना कि नहीं? ये अब रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। अबे। करो का था? जल्दी काम हो जाए। चुप, चुप रहो। तो हड़के रहे, फिर खंडी है तू सब? अरे, पहले खाना रहा। अनु, अनु अपने मम्मी को बुला लिया होते, अबे हम, अबे हड़के इनको अपने मम्मी को बुला लिया, हमें सब आदमी समझ के बुला लिया भाई। बढ़िया संस्कार है। दो दिन बाद में तो परदेस आ जाता था, या खाने चालू कर दे, बेटी नापे जोखे। कहो, दोनों जने का करवाइए है? का करी, तब तार मोबाइल स्विच ऑफ रहा था, हम और पूछा ही नहीं, जब फोन लगावत रहे। अरे, मोबाइल स्विच ऑफ, हम सब स्विच ऑफ रहे। कैसे बतिया हो? ये तो सही हो, तो यार, ये तू का करेगा, वो वहाँ ही। अब तू फिर का करी, बारिश आ जाए, कैसे बनते, फिर बारिशों में कैसे बने? अबे नहीं बने, तू चलो। अरे, तो अकेला था, अरे, ना, कब तक है? चला। बिल ना, बिल ना, चला, चला। कहाँ है घर? चला। बैठे के तो हम चल, निकला। चल, अकेला था। पूरा दिन तो बारिशों आई, पहुँच ना, कुछ नहीं, बिल ना पे कुछ नहीं बने, चला, निकला। ना बनवे देबो? ना, कपड़े ना, जा, पंचायत बटोर ला, बिल ना पे ना बने। अरे, देखा करूँ, तू ही आई ना, हमें एहसान नहीं चाहिए, चला। चला, बाद में, चला, बाद में। असल में मैं नाटक करे पर नहीं, नहीं, हमें ना दे। चला, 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 निकल बा। रहा जा, अबे ना बने हो। नहीं, हम गए फिर खाने चालू कर दे। अरे ना खानी, पहले खाना। अरे तू तो बैठ खाना तो ये हो, चल, चल, निकला, निकला। हम का करे खाना? उधर ही निकले, उधर। ना, तू ये रहो निकल, फिर तू आ जा, अरे चला। ना खानी, तू चला। चला, तो हम चला, चला, चला। रहबो तो हैं, तो चला। चला, चला। अब आज उन्हें बन गया, फिर नपे, तब बन फोन लगा होते तो पहले ना बात हो जाती। नहीं, सर, सत्य नहीं। मोबाइल स्विच ऑफ करके ये रसीद जमीन बचा बा, तू सब, तू हड़प लेता, तू सब। भैया देखे रहा ना, तो खाने आज तुरंत बता हमें। बताया हमें, रात के 2 बजे रुक गई होती तो ठीक रहा, नहीं तो। का करत है यार? नॉन खान के गया हुआ तो पता ही। अरे तो जानते ना है, आज हम आपन चुप, आज हम आपन चुप नाश ना किए ना, ना हम जानते ना है क्या करी। का करता है? बहुत का करता है, बताओ। उठा पटक गई सबके। हमारी? तो मैं तो कब तक पटक दे? अब्बा ये नहीं मारे लगत तब। हुआ। अब हम अपने पापा को बुलाए के ले जाए तो कहा, इसे रोज रोज चोरी चोरी करत अब हम जाती।